या बहिनी सुरपतिया, गोड़ धइले सबका। का रे अम्मा, मरत बाटे सुरपतिया सुरपतिया करे ही, नीक नाव ले। कौनो जरूरी है कि घरा के नौवा लड़िका के समनवा आप चिल्लाओ कहि का? अरे बहिनी, तोर निक्का नौवा भुलाए जाल करी थे, का करी? निक्का नौवा माधुरी कहते नाहीं? अच्छा चलो बहिनी, वहरिया मुहा करो, तब निक्का नौवा लिया। या बहिनी मधुरा, सबका गोड़ धइ लिया। तहार मधुरा नाव है हो? हाँ, और तहार? रुपेशवा। हाँ, लड़िकवा का नाव है रुपियस। तब तो जानो गन्ना बन्ना बढ़िया बैठत है। लड़िकवा का नाव है रुपियस, हमरे बिटियावा का मधुरा। हे हाँ, रा रा दोनों जने के नौवा मा परत है। और बिटिया, गुन ढंग जानती हौ? अबहीं छा तकुल पढ़ेन है, जब पढ़ैया होइ जाई पूरा तब गुना ढंगा सिखबै। छा तकुला पढ़े हई, तो के इनका बप्पा कहत है कि फिन से पढ़ैबै। बिचवा मा 2-4 साल पढ़ैया रोक दिए रहे, तो यहरिया वहरिया बियाहवा हियरा तो नाई पावत रहे कहूँ बियाहवा सुतार। तो ई भई कि फिन से पढ़ाओ, तब ये कहती हैं कि हे अम्मा, अब पढ़ैया पूरा कइले तब गुना ढंगा सिखब बदियम। तब पढ़ाई लिखाई दे होतू तब्बे बियाह ठनतिउ। नहीं नहीं, बियाहवा हम्मर जरूरी है करे का, अभी हमरे चार ठौरा बिटिया ही, पहिलौठी बिटिया यह हुआ है, तो तनिक निबकाए रहब तो मुड़ो भरवा तनिक हल्लुक रही। और पढ़े सढ़े कमन जे सुतार मिल जइहें परिवार वाले तो पढ़इहें वैसे। खाना बनाए लेथिउ? खाना बनावे में काव काव लागत है? खाना तो बनावे में बाऊ हमरे गर्मी लागत है। बोलियो, बस खाली खाना बनावत में गर्मी लागत है और कुछ ना लागत? लागत है, लागत है। खाना बनावत के कमजोरी लागत है, पियास लागत है और मनौ नाई लागत है। हो देखो, काव काव लागत है, सर सामान पूछित है कि कुल पूछित है। जोड़िया तो बहुत जमत है, अब बियाहवा तय होइ जाए तो जानो। हाँ, अबहीं हमार बिटियावा ढेर दिन के नाई ही। हो तो कहूँ मने हमरे देवरू ढेर दिन का हैं दादा, एनहू अबहीं कमै उमिरिया क हैं। कई मा पढ़त हो अपना? अपना बाऊ 13 साल का रहन, तैसे बम्बई भाग गए रहन। हाँ, तब जब वहाँ गए तब कुल सारे कहें कि नाबालिग है, नाबालिग है, बाल शर्म नाई करे देबै, लड़कन का काम नाई करे देबै। तब चला गयो चुप्पे से ती अपने गाँव के चौराहा पर होटले मा गिलास और कप धोवे लागेउ। अब वहीं से गिलास कप धोते धोवत जब तनिक तनिक मोछ दाढ़ी निकरे लाग, बस वहीं से वही मलिकवा से रुपया लेके फिन पहुँचन बम्बई मा। ओकरिया बाद मा यह कबड़वा बीने वाले मा कमवा पाई गई। हाँ, तब मने करी था। गजब जोड़ी लागी रे ललकी दखिनहिया, हमरे लोग का कुछ दउवे नाई देथन, दोनों अपने बतुआए डारत हन। हाँ दादा, बड़े बड़कवा कामे नाई है जैसे। बिटियावा तो बड़ी सुंदर ही, मुहा देखो तो देखते बनत है गोल गोल, आँख गुलाबी गुलाबी गाल। हे गोरिया गोरिया गाल वाली चलती गुलाबी वाली, चाल चलली मत वाली, पियर की बरवा वाली जान मारेली। ई कौन गाना रहा रे ललकी दखिनहिया? जाओ दादा, कम उमिर मा बियाह करो तो ऐसे पतोह बिटिया मिली है। अरे अभी अकेलिया सुतारिया ना आई भाई। तू ही झेलो दखिनहा, तोहरे देवरानी बन के यहाँ लबा लबा आने हो, देवरे बियाह लागे कराए डारत हो। हो देखो ललका जीजी, मने हम काव लबा लबा आन आई, देवरू हमरे फोन फान से हर बार लवंडिन से ती बतुआए लाग रहे। तो ई भा दादा फंसाए दियो कहूँ बियाह कइ के हर बार ना बतुआए, अपने से बतुआए। वही दादा, आजकल के लड़के तो औरो सही बात है, तनिक तनिक पिल्ला पिल्ला भर के फोन फान पाए के हर बार छौंका लागल हन दीदा। दादा दखिनहा, बाहर मुँह करो दादा, नाई तो देवरू तोरे सुन लिहे तो ये कहिए कि अच्छा, हम तोहे नीक लागित है? खूब बढ़िया लल्लन टाप तो लगते हो। अरे भैया, ना नीक लगते हो तो जुरतीन हमसे कहे होत कि लवंडवा नाई नीक है। नीक लागे हो तब चुपाई मारे ठाढ़ी बनाई तो ठाढ़ी ना रहा, तब तक ऐसे तीर दिए थे। गजब है ये ललकी दखिनहिया, गजब है हाल है वैसे महतरियो ही। हाँ जीजी, जस लद्दन तस पद्दन घोरी। अच्छा, हमार मुहा कौने हीरो से मिलत है? तनिक तनिक अजय देवगनवा घत। हमरो बताओ। हार ना, अजय देवगनवा के मेहररुआ काजलवा घत। तब चलो, तब ठीक है। यह बात तो हमरे लोग का करे आहे जब दुई परानी अपने में बतुआए डारत हो। जाओ बड़की भौजी, अभी कहाँ दुई परानी भएन रे, बिहवा ताई तो होए दियो, अभी तो बातचीत चलत है। छोटकी भौजी पूछ लो जौन कुछ पूछे क होए, नहीं बाद मा कहबो ऐसन बियाह के लाया हो ऐसन, काहे से तोहरे ही सथवन के जिंदगिया कटी। देखो तनी तू हर मुँह करो हमरे ओर तो। हाँ, काओ? जिंदगिया तोहरे साथे कटे का, हमार की तोहरे भौजी के सथवा हो? दिमकवा तोहार सही है कि नहीं? अम्मा ये देख कहत है मेहरारू के साथे हमार जिंदगी कटी, इनके भौजी के साथे। कहो भैया, ई तो सरासर नाइंसाफी हुआ, कैसे कहो तू ई बात? अरे दादा, ये सब बात नाई पकड़ा जात हो बिटिया के महतारी। हाँ, हमरे देवरू का कहे का मतलब ई है कि मने तोहरे सथवा कि मने जैसे कबो चूल्ही उल्ही लगे बनाई चुनाई थे खाना पानी, तो अपन साथे देवरानी हो तो बैठिहैं कि नाई बैठिहैं? हाँ, यह मारा लड़िकवा कहिस कि तोहरे सथवा भौजी कटे खाए, कि मने मेहरारू लगे उठिहैं बैठिहैं कि नाई बैठिहैं उठिहैं। हाँ, लेकिन थोरे घड़ी बैठब तोहरे लोग के लगे। हाँ दादा, तू बैठबे ना करो, करे ललकी दखिनहिया। आजा, जीजी नहीं आई तो बोलत ही। देखो भाई, कोनो बेजा नाई कहती बिटिया हमार। अरे, काटे खा अपने परिवार के साथे ढेर घड़ी तक। तो बताओ, माधुरा की बियाह तय मानी? माधुरा, माधुरा काव कहत हो, कि तो मधुरा कहो, कि तो माधुरी। अच्छा चलो, हमें नउवे नाई लेखा तहार। अच्छा बताओ, बियाह तय मानी? अबहीं कैसे, अबहीं तू हमसे कुछ पूछो जाँचो, हम तुमसे कुछ पूछी जाँची औरो तब। हमार बहिनी, अपने बियाह तय करिहैं रे दोनों जने। हाँ जीजी, सही बात है, तो का करे आवा गए रहा? हाँ बताओ, चोखा यस मुँह लैला बैठी है हमरे लोग खाली। चल कहो महतरियस, कौनो नाई है, महतरियस कहो। कहो लड़की के महतारी, ई तहार बिटिया अपने बियाह तय कैली, मने हमरे लोग के कोनो काम है नाई है वहाँ। काहे? लड़िको तो उहे मेर देखात है। लड़िको तो नाई कहत हियो, लड़िको तो अपने तय तुआन करा चाहत है। बड़ी लड़ाका महतारी ही, अब कहूँ जो ऐसे बिटिया निकल गए तो दखिनहिया बेचारी का तो कसर निकाल ली पहुँचते। मियाँ बीबी राजी तो का करेगा काजी कहो। अब और का साथे हमरे दू जनक रख की और केहू? अच्छा चलो तो अब जौन जौन बाकी है पूछताछ आगे शुरू करीत है। बताओ खाना बनाम काव काव लागत है? अब भाग दो जरा पूत कह दाई कही के खाना बनाम हमरे गर्मी लागत है, पसीना लागत है, पियास लागत है और मन नाई लागत है। वो देखो, ये बड़ी होशियार ही। खाना बनावे मा नून तेल लागत है, करछुल लागत है, मसाला लागत है, बर्तन लागत है, और माचिस लागत है, और दिया लागत है, और लकड़ी लागत है। हे बाऊ, तनी के चुप रहो तो, तू तो इतना चीज गिनाव के मूड़ पिरवाई दिहो। उन्हीं बतावे दो जौन बतावत ही। हाँ बताओ ले, हाले ये कुल जानत है काव का लागत है, उनके गर्मी लागत है, पियास लागत है, और तांवरी आवत है। हे हाँ, तांवरी आवे का भुलाई गए रहन, तांवरियो आवत है, तांवरी तो बहुत आवत है हमरे। सीधे सीधे जौन पूछियो का बताओ कि खाना बनावत का काव काव लागत है। हे तू कह दाई कही कि मने गर्मी लागत है, पियास लागत है, कमजोरी लागत है और तांवरी लागत है, वह तार भौजी बताई दी है। तांवरी तो हंसाई गन, तांवरियो बड़े तगड़े में लागत है। और काव लागत है, और काव लागत है, तू ही बता दो और काव लागत है। खाना बनावे मा नून तेल लकड़ी नाई लागत है? हो तो बाबू, हमरे बिटियावा का आजू से काव घुरकत हो? खाना बनावे मा काव काव करे लागत है, तोन तोनु कहत ही। यह कुल लगाए के तहार बिटियावा खानवा बनाए डारी का हो? काहे ये कुल लगा के बनाए डारब? जौन जौन तू कहे हो, वो कुल लागी खाना बनत का। लेकिन खानवा बनावत का हमरे जौन लागत है, का हम बताएन? अच्छा, अब समझन, तोहरे यह चीजिया लागत है, तू आपन बतायु है। और खानवा बनावे मा काव काव लागत है, का हम बताएन है, अब समझन। नास लोग गजब जोड़ी लागे जात है। चलो अच्छा दादा, पता चल गया खाना बनावे मा उनके काव काव लागत है। अब चलो आगे कुछ पूछो। तोहरे बप्पा कहाँ गा हैं? बप्पा गा हैं बाजा बजावे, यहाँ सैतिया लगनिया नाई है खूब। ई काव बजनिहा हुआ का? तू बजनिहा के बिटिया हुआ? हाँ, काहे बजनिहा के बिटिया हुई, बप्पा हमार जन बढ़िया बिंजो बजाए लेला। हाँ बाबू, उनका सट्टा है, ऐसे इतिया सट्टा पर सट्टा, सट्टा पर सट्टा, सट्टा पर सट्टा पावा करत है। ए मोरी मैया, सट्टा पर सट्टा, सट्टा पर सट्टा, मार सट सटाई ही कई कई। अरे जीजी कहो ना। तब तो बाप जब बिंजो बजावत है तो लड़कियों बड़ा बढ़िया गावती हुई। हो बिटिया, अरे बहुत बढ़िया गावत ही, तनी के सुनाई दे रे बहिनी। सुरपतिया, सुना। फिर तो सुरपतिया कहे, तोर दिमाग में चकराई गा है। कही था बादी में सुरपतिया, सुरपतिया करे, कौन जरूरी हुआ नौवा ले जौन रोज लेथे? अरे लाला भुलाई गए रहन, चल अच्छा बार मुँह करब की होश रही। हम पहले ना आई सुनाई, पहले लड़का सुनाई तब लड़की। चलो तो सुनाई दी थो, हमें कौन बड़ी बात है। ये काली काली आँखें, हुरूरू, हुरूरू, ये गोरे गोरे गाल, ये पियर पियर जुल्फे, हुरूरू, हुरूरू, ये हिरनी जैसी चाल। देखेन जो तुहैं जानू, हुआ है बुरा हाल। ई काली काली आँखें, हुरूरू, हुरूरू, ई गोरहर गोरहर गाल, ई पियर पियर जुल्फे, हुरूरू, हुरूरू, ई हिरनी जैसी चाल। ई कौन गाना रहा रे? ए लड़की देख नहीं, ई कौन गाना रहा? अरे जीजी चुप रहो, वही अम्मई बम्मई गाना। गावे दो जौन गाना, का करे का? गाय दो बहिनी, गाय दो तुहू। हे दिलवा लई गईल, हे दिलवा लई गईल पियर की बार वाली, दिलवा लई गईल। हे दिलवा लई गईल पियर की बार वाली, हे दिलवा लई गईल। हाँ तो सही दिलवा लई गयू। तू तो जनता है जब कहो है पियर पियर बार। अच्छा जीजी, ना शर्म है ना लाज ना हया। ये शर्म में तो खानदानी में आवत ही। पहले के बाद यही के नंबर रही। हाँ दादा, बाहर मुँह करो, नहीं तो भैया कहें कि चुगली बतवा दी। तब रे बाऊ, बिटिया पसंद बाय? तब और का, काहे नहीं पसंद ही? ए हमार दादा, लड़का से पूछ ली होई गए। अच्छी चीज का है, अपना पसंद करिए, हमरे लोग का बाद इनको सुने तो नहीं पड़ी। सही कहो ललका जीजी। तू हो, तू बताओ आपन पसंदवा। तू तो पसंद हो। चलो बाऊ, जब लड़का लड़की आपस में एक दूसरे का पसंद कइली है तो हमरे लोग का का? जौन कुछ लाए बाटी लड़की के देवे सेवे वाला सामान ही परस में है, डरियाई दीत है। और हे बाऊ, तू दे दियो हो अपने हाथे बिटिया। उहे मुनरिया निकारो बड़की भौजी, तोहरे परसवा में है, लड़किया के हथवा में पहिनाई दी। और मझिलकी भौजी के परसवा में पैसा है और छोटकी भौजी के परसवा में ऊ धरा है, अम्मा दिहे रही कि लड़किया का दे दिहो। ऊ का बाऊ, हमरे परसवा में का है? एक जनी के परस में अंगूठी रहा, एक जनी के परस में पैसा, हमरे परस में तो नाई कुछ रहा। नाही भौजी, तू नाई जानत हो, अम्मा पकड़ाए रही, हम्मे तोहिन धई दिहे रहन। तो लियो बाऊ, तोहरे आगे ठेल दिहन, लई लियो जौन धरे रहा हुआ, हम तो नाई जाने रहन कौने मीटिंग में धई दिहे रहे हो। अरे कौनो भारी भरकम सामान नाई रहा छोटकी भौजी, ऊ रहा सेंट, सेंट। उहे सेंटवा जब ये लगइहैं तो जतने महकी उतने हम्मे याद करिहैं। यही मारा अम्मा कहिस कि बाऊ जौन बम्बई से सेंटवा ला रहे लिहे जाए, हमरे तरफ से बिटिया के दे दिहे। तब जब तोहरे अम्मा के तरफ से सेंटवा रहा तो तोहरे अम्मा के याद करिहैं कि तुहे याद करिहैं? अरे अम्मा के तरफ से रहा और दियब हम अपने हथवा और छिड़किहैं तो हम ही तो हंसइहैं। अरे दादा, चाहे जेका हंसाओ दादा, प्रेम मोहब्बत से रहो, तोहरे लोग का जोड़ा बना रहा, बियाह गौन तय हो जाए हुए दादा, हमरे लोग का का? तोहरे लोग खुश रहबो तो हमरे लोग खुश है। हाँ, और का, इहे कुल होता है, इनके लोग खुश तो हमरे लोग खुश। हाँ।